ए बाबूजी, आई निकला, देखा बहरवा के के लियाइ के आई है। तोहरे लोग देखबा तो खुश होइ जाबा, खुशी के मारी पागल होइ जात जाबा। आई निकला बहरवा। अम्मा, कहाँ है रे अम्मा? ए बाबूजी। का लइके आए बा हमार बेटउआ, जौन कहा था कि देखत जाबा खुशी के मारे पागल होइ जाबा? चला हो बुढ़ऊ, चला देखी बहरवा त। ई के हो बेटवा, ई के के लइके आई है? बाबूजी, ई तोहार बहू हईन। देखा बाहिन ने सुंदर, हम इनसे बहुत प्यार करत रहे, एक मारी इनके शादी कइके लइके आई है। से यहाँ घर का एक बहू हईन। एकदम सुंदर बा तोहार पतोहिया ना बाबू, एकदम गुणवान हईन, एकदम संस्कारी हईन और गुण संपन्न। एक मारी इनसे हम शादी कइ लिहा। इनका शादी इनका माई बाप कहूँ और तय करत रहन, हम कहे नाही, हम प्यार करी थे तो हम ही शादी करब। इनका बियाह केहू और के साथे ना होइ देबे। हम बहुत प्यार करत रहे बाबूजी, एक मारी हम इनसे दूर ना रह पाइत, एक मारी इनसे शादी कइ लिहा। एकदम संस्कारी हैं, सहूर करतब अच्छी तरह इनके आवत है, आप लोग का सेवा करिहीं। हाँ, आप लोग के अब टेंशन लेके जरूरत नहीं भाई, पूरा घर के टहल नहीं करिहीं आपन। हाँ, घर परिवार पूरा अच्छे संभाल लेहीं। ये कुल देख के बाबूजी हम इनसे शादी कइ लिहा। हाँ, देखा ठीक बाहिन ना तोहार पतोहरानी? अरे बेटवा, अब हम का बताई, तू अपन देख ताक के प्यार मोहब्बत कइके लइके आई है तो ठीके हुइहीं। चेहरा शकल सूरत से तो ठीके देखात हैं। ए जी, नमस्ते करो। बाबूजी नमस्ते, अम्मा जी नमस्ते। खुश रहा, सदा सुहागिन रहा दुल्हन। अरे बेटवा, जब तोहें इनसे बियाह करे के रहा तो हमसे बताए होता, हैं? इनके महतारी बाप से बातचीत कइके अच्छे धूमधाम से नात रिश्तेदार जुहवाई के अच्छे से बियाह शादी तोहार करीत। हमरो शौक रहा भैया, कुल एकदम ऐसे अधूरे रह गवा। कई औलाद रहे, हमरे सोचे रहे खूब बढ़िया धूमधाम से बारात लेके जाबे, हैं? का जाए के मंदिर में बियाह सिया कइके लेके चला, एक आखर नहीं कह पावत रहा कि हाँ माई, हम कौनो लड़की से प्यार मोहब्बत करी थे, हमार शादी कराई दे उसे, हैं? तो अबे का करी बेटवा, अब तू सयान होइ गया है, समझदार होइ गया है, इतना समझदार होइ गया, महतारी बाप के पूछते न बा, अपने मन के कुल करत है, अकेले जाए के मंदिर में बियाह कइ दिए। अरे तू एकलौता घरे के वारिस रहा, हमरे चार ठे हमरे नात बात बाहिन, हैं? सुनही तो का कही कि एके बेटवा रहा, वो मंदिरे मंदिरे में बियाह कइ निपाट दिहिन, कुल खर्चे बचाए लिहिन। हमरो सबे के कुल जौन शौक रहा, अरमान रहा, कुल धरे के धरे रह गया। बताए रहा होता तो धूमधाम से, अरे ना कहीं और देखी थे नहीं कि महतारी बाप से बातचीत कइ ले, हैं? रची धूम धड़क्का से तो बियाह शादी करी, चार जने देखते कि हाँ, महतारी बाप के एकलौता वारिस हुए, कितना अच्छी बारात निकली बा घरे से। अरे अम्मा, का तहु दुनिया भर के परपंच में पड़ी जाते हैं, हमें नात बात से नाहीं कौनो मतलब बाटे। और रही बात इनके महतारी बाप से, तो इनके महतारी बाप हमरे साथे बियाह करे खातिर नाराजी होते। कुल के नाते हम मंदिर में बियाह करे है। अगर वो लोग सही सलामत मान जाते तो हमें का जरूरत रहता है, हम आपसे, आप लोग से बताई कि हाँ भाई, एक लड़की बा है, हमारा शादी कराई दे। ये कुल सोच के अम्मा हम इनसे बियाह कइ लिहा, हम आगे पीछे कुछ नहीं सोचे का होए का न जाए। हाँ, बियाह कइके तो पतोह बनाए के लियाई है, अब जिंदगी भर हमरे लगे रही, धूम धड़क्का होते ही रहे रोज। हाँ हो, अब लियाई दे तोहार पतोह, अब सास पतोह अपन घरे में रहत जा, अच्छे से बनावत खात जा, अपन घर गृहस्थी संभारत जा। रही बात दुनिया के झमेला के बारे में, तू कुल भुलाए जा अम्मा, के का कहा था, एक काने सुन, एक काने से उड़ाए दे। दुनिया दूसरे के कहे बिन बहुत आगे बा और अपने घरे में नहीं झांकत। हमार सिर्फ अपने बेटवा पतोह, अपन परिवार के बारे में सोचे, दुनिया के मत लइके चले। दुनिया के लइके चलबू ना तो एको दिन सुखी न रह पाबू। ए बूढ़ा, वैसे भी बेटउआ गलत नाहीं कहत है। अब जौन भवा तवन भवा, अच्छा बा, पतोहू ठीक ठाक बाटे, आए बा अपन घर परिवार देखे, बूढ़ा बूढ़ी बाही दू ठे, सेवा पानी करे, समय से खियाए पियाए, हाँ, कपड़ा लत्ता ओढ़ना करे। बेटवा खुशी में हमरो सबे खुशी बा है, जौन बेटवा करे अच्छे ही करे। तू तो है ढेर टेंशन में नात बात के, तो बहुभोज कइ देबे, नात बात आए के खाए पी लेही, तो और तसल्ली हो जाए, नौ सबे मुंह बंद हो जाए। इनकर महतारी बाप नाहीं मानत रहेन इनसे शादी करे खातिर, तो का करे हमार बेटवा? हैं, प्यार मोहब्बत करत रहा, ओकरे बिना नहीं रह पावत, अपन ओकरे जौन समझ में आए तौन करे। बूढ़ा ऐसे खड़ी मत रहा, पतोहिया के लइ चला घरे, अभी घर का लक्ष्मी हो गई। हाँ, जौन भवा अच्छे ही भवा, चला बेटवा पतोह खुशी में हमरे सबे खुशी बा। ठीक है बुढ़ऊ, अब कइ के लेके आई हैं, अब रखे पड़बे करे, अब भगाई देब का? तो बूढ़ा मुँहा का लटकाए रही, खुशी खुशी ले चला पतोहिया के। देखा बुढ़ऊ, ज्यादा कचरबा मत किया करे हमसे, हैं, नहीं तो जीव जर जात है। लागत करतब कइ के आवे तोहर बेटवा ने। ला बाबूजी, गर्मा गर्म डोसा बना के लिया है आपके खातिर। अरे दुल्हन, हम ई कुल नहीं खाई डोसा ओसा। बाबूजी, डोसा काहे नहीं खाते ना? हाँ दुल्हन, तो बाबूजी नहीं खाते नहीं सब। हाँ, ज्यादा तेलहा मसाला उनके नहीं पसंद बा है। बहुती में ज्यादा मोटाई जाही तो उठ बैठ ना पाही। हाँ, ई कुल के मारी सब परहेज करत हन। हाँ, खाली खाना खाई वो सादा सादा, तेल मसाला वाला ज्यादा उनके नहीं पसंद बाटे। नहीं बाबूजी, आप सादा सिंपल खाना खात हैं? ए हाँ दुल्हन, हम ये सादा सिंपल भोजन खाई थी, तेल मसाला वाला एकदम बंद कर दी है। लेकिन आज से ऐसा ना होए बाबूजी, अब हम आए गए हैं नया घर में, आज से हम आप लोग के बढ़िया बढ़िया आइटम बनाई खियाओ। हाँ, ये सादा भोजन अब बंद करा सब लोग। माने बाबूजी, आप इतना सुंदर हैं और जवान हैं, बुढ़ौती में बॉडी फिट फट रखे खातिर आप अपन भोजन त्याग दिए। कि बाबूजी, दुई पल का तो जिंदगी मिला, वो खाए ले, जी ले, ऐश कइ ले, का बा ये जिंदगी में? खुशी मनाए ले, घूम टहर ले, जहाँ घूमे टहरे की इच्छा, जौन पहने ओढ़े की इच्छा, वो कइ ले। हाँ, आज नहीं भियान तो मनई के ये दुनिया छोड़ के जाएगा। आज नहीं कल मनई के मरहई बा है, तो काहे ना अच्छे से मनई खाए पिए, पहने ओढ़े, एंजॉय करे। ए बाबूजी, आपके इतना उम्र हो गया हुआ, फिर भी आप हैंडसम हैं, स्मार्ट हैं, के कहत कि आपका देहिया फैला जात बा है, हैं? आप इतना सुंदर हैं कि हम आपके देखते ही लोभाई गए। हमें पता ही नहीं चला कि आप हमारे ससुर हैं। लागत रहा कि हमारे सेठ जी हैं। तो जी, अब हम बता देते हैं आपसे, आज के बाद बिल्कुल आपके सिंपल सादा भोजन नहीं खाए के। हाँ, हाँ, तोहरे पतोह। कसम। ला डोसा खा गरम गरम। प्रेम से अपने नरम नरम हाथ से बनाए हई बाबूजी, गरमा गरम डोसा ले खा। अरे रहे दे दुलहिन, इतना काहे जिद करत हऊ? वो नहीं खातेन तेलहा मसलहा, जब परहेज करे हन तो रहे दे, झूठे जिद करत हऊ, खाई ले, खाई ले। हमेशा घरे में बनावत रही तो पकवान तेलहा मसलहा हम खाई लेबे, लेकिन ये छूते नाई। लिया दुलहिन, हर हमें दे, हम खाई लियो, नहीं रहे दे, ना खाई। बूढ़ा, तोसे के कह दियस कि हम नाई खाबे, हैं? हमार पतोह आई बा, नरम नरम अपने हाथे से बनाए गरमा गरम डोसा लियाए, चटनी लियाए, तो हम ना खाबे? तोहे काहे दे दे? आज से सादा खाना बंद यहाँ घरे में। हाँ, हम एकदम सादा खाना खात खात गए रहे एकदम कचाए। आज से जौन दुलहिनिया बनाए घरे में रंग रंग के मेर मेर के पकवान, उहे हमहू खाबे। 4 दिन का जिंदगी बा, अच्छे से खा पियब, मौज करब, हाँ, घूमब टहरब। सही कहा था हमार पतोह, कही तब से हम बुढ़ाई गए है, अबे तो हम एकदम जवान है। दुलहिन दा, दा खाई हम, जब इतने प्रेम से हमरे खातिर बनाए हो डोसा, लिया। बाबूजी ला खा। ई हमरे बुढ़वा के आज का हो गयो बहिनी? हमहू तो मार बनावत रहे रंग रंग के पकवान, कही ला खाए ला, एक्के खाए ला, चीखे ला, तवन खाते ही नाई रहन। पतोह अपने हाथे डोसा बनाए के लिए आए बा, कह देहस प्यार से दुई आखर, तो फटाफट गबर गबर खाई लागेन बुढ़ऊ। कर बुढ़ऊ सोचत है नई नवेली पतोह आई बा है, प्यार से इतना बनाए बाटे तो खाई ले, देखी कैसन बना बा है। तो लागत यही बात है। चला अच्छी बात बा, खाए पिए आपन। अच्छा नाई लागत रहा, हम सब चटर पटर आपन रंगीन तेलहा मसलहा खाई, आपन सादा सादा खात रहन। बहिनी आपन मरद हन, चाहे नीक हो चाहे बेकार हो, हन ते अपने। बुढ़ऊ के हम डोसा खात देख के बहुत खुश बाही बहिनी। हाँ, बड़े दिन बाद तेलहा मसलहा कुछ छुए हन। खाए बहिनी, चाहे हमरे हाथे बनवा खाए, चाहे पतोहिया के हाथे, एमे कौन बुराई बा है, हैं? डोसा ओसा खाए नहीं रची, रहू जीरा चिटुक हो जाए। बहुत दिन से फीका फीका एकदम सादा सादा खात रहन। वैसे दुलहिन डोसा बड़ा टेस्टी बनाए हो। हाँ, सांभर लियाए हो, चटनी एकदम गजब बा है। का दुलहिन, का चाहे तोहें? बाबूजी, हमें कुछ न चाहे, बस खाली आपका साथ चाहे। सासू अम्मा, आप इतना काहे चौंक गइन? हाँ, हमें खाली आप लोग का साथ चाहे, आप लोग का प्यार आशीर्वाद चाहे। ये देख ले सासू अम्मा, जेकरे महतारी बाप नहीं है, उ कितना अकेला हो जात है। यही कुल के नाते हम चाहे सासू अम्मा कि आप दोनों लोग का साथ बरकरार रहे। लोग सोचत हैं कि हमार सास ससुर न रहे या रहे तो मर मुराई जाए जल्दी से, या कहूँ तीर्थ यात्रा पे चला जाए। सब जियो छोड़ावत रहते हैं अपने सास ससुर से। लेकिन ऐसन हमार कुल सोच नाई है सासू अम्मा। तो ये सोची थे हमार सास ससुर हमेशा ऐसे बैठा रहे जिंदगी भर हमरे साथे। आप लोग का प्यार और आशीर्वाद हमेशा हमरे ऊपर बना रहे। अच्छा, अच्छा, ई बात रहा दुलहिन, तो हम लोग तोरे साथे बाही। हाँ, ज्यादा परेशान ना हुआ, हमेशा ही रहब साथे। वो अचानक से बोलू तो हम चौंक गए, हम सोचे ई दुलहिन का कहत हन बुढ़ऊ से, होश हवास में बाहिन कि नाई बाहिन। हाँ, अब समझ गए दुलहिन, हम बहुत खुश नसीब है कि तोरे अस पतोह हमें मिल गए। हाँ, हम तो धन्य हो गए तोरे अस पतोह पाई के। पहले दिन आओ तो हमके नाही पसंद रहा कि हमार बेटवा मनमानी शादी के लेके चलाई का जानी कहाँ के लड़की से, लेकिन अब तोहार बात विचार व्यवहार देख के ये लागत कि चला हमार बेटवा लाखों में एक ढूंढ के लिए आई बा लड़की। हाँ, बढ़िया चॉइस बा हमरे बेटवा के, नंबर एक के पतोह ले आई बा। दुलहिन ऐसन होए ना गाँव भरे में, टोला मोहल्ला में। हाँ, लाखों में एक बा हमार दुलहिनिया। हाँ, पतोहिया सबसे नीक, सबसे सुंदर बा है। हाँ, तो ए दुलहिन, तू जिंदगी भर ऐसे ही रहू। बहुत सुशील, बहुत गुणवान, बहुत संस्कारी है हमार पतोह। जब हमार बेटवा तारीफ करत रहा तो हम यकीन ही नहीं करत रहे, लेकिन आज अपने आँखी देख लिया और सुन लिया दुलहिन। हाँ, तू बहुत अच्छी हो। पतोह इतना बढ़िया बा है कि हमें से इतना मानत जानत मोहात है। ऐसे ही कहते ना बुढ़ऊ? हाँ बूढ़ा, सही कहत हो, दुलहिन हमें से बहुत जानत मानत ही मोहात ही। दुलहिन, ऐसे हमेशा मानू हमरे सबकी, ठीक है? हाँ, हाँ, बाबूजी, काहे ना? आप इतना हैंडसम, स्मार्ट हैं बुढ़ौती में, और अम्मा जी भी बाहिन ऐसे। आप लोग के कबो शिकायत का मौका ना मिले हमरे तरफ से। दुलहिन जा, तू खाई पी ले, भूख लगा हो तोरो। हाँ, जा खाई पी के माथ धोई ले, तो छुट्टी मिल जाए। दुलहिन जा, जा खाई पी ले, जा। चाहे सासू अम्मा कुछ घटे बढ़े तो बतायो। ए दुलहिन, कुछ न घटे बढ़े, कितना खवाबे करे। जा तू खाई पी के आराम कर ले, सबेरे के उठी हो, टहल करत बाहू घरे कुल। ए दिन आओ, इतना टहल करे लागू, पता नहीं इतना टहल अपने नैहरे में करत रहू कि नहीं। जा, जा आराम कर ले, खाई पी के तू जा। ठीक है सासू अम्मा। बूढ़ा, पतोह तो बड़ी नीक मिली बा, है कि नहीं? हाँ, सही है, कहत है बुढ़ऊ, हम दोनों जने कितना किस्मत वाला है, कितना गुणवान, इतना संस्कारी पतोह पाई गया है। नीक पतोह पाई के धन्य हो गया हमारे सब एक करम। बाबूजी, गुप्ता जी के बेटवा के बियाहे कार्ड आए रहा, उनके यहाँ शादी है, तो के के जाए? बेटवा हमरे सब के यहाँ काज परोजन पड़त है, तो वो सब घर भरन आवत हैं, तो हमहू सबे के जाए के पड़े। तो बेटवा पतोहियो से कह दे अपन तैयार उयार हो जाए, वही लागे पतोहियो के ले चला टहराए घुमाए दे, हुक जुआन मान हो जाए। ठे मनई वहाँ जुहान नहीं, काज परोजन में अपन सबसे मिलाए जुलाए दिया जाए, ठीक है बेटवा? भरन के तो जाहे के पड़े भाई, जब वो लोग आवत रहन। ठीक बा बाबूजी, तो हम सब तैयारी कर लेते हैं। हाँ, ठीक बा बेटवा, कुल तैयारी कर ले, बिहान चले के बाटे। अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ, अहे, अहे, अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ, ला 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 ला, हाय, ततर ततर ता, अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ, ला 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 ला। अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ, ला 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 ला। अरे दुलहिन, तू ठीक हो ना? हाँ, आपके होते हमें का होए? चलो अच्छा भा कि सुबेरे सुबेरे आपका दर्शन होइए। पूरा दिन हमारा अच्छा अच्छा गुजरे। और हम देख ले तो हम एकदम खुश हो जाए थे। तन बदन हमार झूमे लागत है। इतना जवान कैसे है जी? इतना सुंदर, हैंडसम, स्मार्ट है कि हमार दिल फिदा हो गया तोहरे पे जी। दादा रे दादा, हम कहाँ सुंदर है, हम तो बुढ़ान बाटी, बार सार कुल पक गवा बाटे, हाँ, चमड़ी समड़ी कुल झूली के बाटे और तोन निकली आवत बाटे। कहत हैं कि हम सुंदर बाही। के आपके कहत कि आपका तोन निकलत बाटे, आप बुढ़ाई गए हैं? हमरे मुँह केहू कहे त हम ओकर मुँह तोड़ देई। आप इतना हैंडसम स्मार्ट हैं, हमरे लायक है, हमें पसंद बा है तू। जैसन आप बाहन वैसे हमहू तो बाही, पातर छीतर, दोनों जने जोड़ी एकदम फिट बा है। तो जौन बात तोहरे में बा है, वो बात तोहरे बेटउआ में नाहीं बाटे। हाँ, हम सही कहत है, आपका अलग बात है, आपका एक्सपीरियंस है अलग बा एकदम, बहुत अच्छा है। सही में हो? और का ना, कबो तो हमें मौका दे। वैसे भी हम मालिश करे में बहुत एडवांस है। चला ना, हमें तोहार मालिशिये कइ देई। नहीं, नहीं, आज नहीं, आज सब घरे में बायन, भियान जब केहू न रहे घरे में, तब हमार मालिश करू खूब। ई बताओ, मालिश करउबा तो हमें देबा का, ताकि हमरो कुछ फायदा होए ना? कि वैसे फ्री फंड में तोहार मालिश करबे? बताओ, तोहें का चाहे, हैं? कहा त हम अपन जनवा निकाल के तोहें दे देई। देखा, जैसे मोती झील डूब के मर जाए के मन करता है, और होठ देखा, जैसे एकदम गुलाबे के पंखुड़ी होत चूस लेई। गर्दन तोहार जैसे हिरनी के गर्दन है, आहा हा हा, ऐसन होते ही लागे चूम लेई। तोहारी जुल्फिया निकला बा ना, ई त और हमरे करेजा पे छुरी चलावत है। ऐसन लागत है कि सच्चो में हम एकदम जवान हो गए है। हाँ। ई बतावा, जवन हम मांगत तवन हमें देबा? हाँ जरूर, का चाहे तोहें, का मांगत हो बोला? ई तो हमार आँख खोलू है कि हम अबे जवान है, हम और एंजॉय कर सकी थे। तो हम तो ये सोचत रहे हम पुरनिया हो गए, हम कोनो काम के नाहीं रह गए, लेकिन तोहके देख के तो हमार तन बदन एकदम झूमे लागत है, एकदम जवान हो गए, जवान। तो ठीक बा है, तोहें अपन पूरा धन दौलत संपत्ति के कागज जितना कुल हमरे नामे करे के पड़े। बस इतने छोटे से बात? ठीक है, हमरे लगे जौन जितना धन दौलत बा, जमीन जायदाद प्रॉपर्टी बा, सब तोहरे नामे कई देवे। बतावा कहिया करत है? अरे हमार करेजा, हम आज के आज तोहरे नामे कुल लिख पढ़ देई, लेकिन जौन घरा का कागजवा हो ना, बुढ़िया के अलमरिया में बा लकरवा में, जहिया बुढ़िया घरे में न रहे, वहिया निकाल के हम तोहरे नामे कई देब। परेशान ना हुआ, ठीक है? तू हमें ऐसे मौका पे मौका, चौका पे चौका देवा करू, ठीक है? रची ऐसे सटत हू तो हमरे बड़ा नीक लागत है हो। हम तोहरे ही है, सटे वाली कौन बात बाटे? कहबा तो लेके सोई जाबे। जब से हम तोहे देखे ही ना, तब से हम तोहरे मोछिया पे एकदम फिदा हो गई है। मौका का चौका, बस खाली प्रॉपर्टी तू हमरे नामे कई दे, के बाद फिर हमहू तोहे खुश करा करबे, एकदम खुल्लम खुल्ला। हाँ, और हमके आपके साथ चाहे, हमेशा हम तोहरे साथे रहबे। ठीक है हमार करेजा, ए करेजा, इतनी ही अपन पंखुड़िया एकदम हमें चूसे दे तू ना। बस इतनी सी बात, चूस ले। मुआ, मुआ, मुआ। आहा, देहिया में जैसे हमरे करंट का लहर दौड़ी आई बा हो करेजा। अरे दादा रे दादा, ई तो दोनों ससुर पतोह एक दूसरे के चुम्मा चाटी करत बाटेन। अरे दादा रे दादा, अब हम का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवता। ए बतावला, ससुर और पतोह दोनों एक दूसरे के चुम्मा चाटी करत हैं, एकर मतलब का हो बहिनी? इरादा सही नाहीं बा इन्हन के। अब जो अपने बेटउआ कहबे तो हमरे बतिया विश्वास ना करे, कहे अम्मा हमरे पतोहिया झूठे कलंक लगावत है। हमरे बुढ़वा दहिजरा पूत के देखा समझ में नहीं आवता, पतोहू फंसाए बाटे बहिनी। अरे राम रे राम, कैसे चिपका बाटे ओके। बहुत जवान भा बाहे, टनटनान बाहे, चुम्मा चाटी करत बाटे। अरे बाप रे बाप, एके नरको में जगह न मिले नदिया गाड़ा के। हमार मर्दा बुढ़वा दहिजरा पूत बुढ़ाई दिया जवान भा बाहे, एका बुद्धिये भ्रष्ट होई के बाहे। अरे मोरे ददाई, ई तो मारत पूरा जमीन जायदाद के प्रॉपर्टी ओकरे नामे कई देत बहिनी, वो ओकरे साथे सो जाए बुढ़वा के साथे। अरे बाप रे, हम तो सोची बड़ी गुणवान संस्कारी पतोह बाहे, तवन ई देखत चरित्रहीन बाहे बहिनी। जरा पूत ऐसे जवानी में हमहू कबहू न चिपका हो, न भेटे हो, न हमें चुम्मा चाटी करे हो। देखा पतोहू कैसे चिपका बाहे। अरे राम रे राम, उसे तो देखा नाहीं जात बाटे। ई कुल काहे न नती मचाए हैं नहीं घर में। अरे प्रभु, प्रभु, ई कुल नरक होए से बचावा हमरे घरे में। बहुत बड़ा अनर्थ होत बाटे। हनन का करत बाटे ददई। अब हमें छोड़ा, ऐसे पकड़े ना रहा, नहीं अबे केहू देख ले तो भंडा फोड़ हो जाए दोनों जने का। करेजा, तोहे छोड़े के तो मना नाहीं कहता, इहो तो ऐसे अपने बाहों में भर के तोहे देखते ही रही। ए, चल तू काहे ना हमरे रूमवा में चला। करे हो थोड़ा थोड़ा रोज रोज। हाँ, जाना था तोहार बेटउआ आज ही घरवा में बाहे। अबे जब देख लेही ना तो हमें घरवा से मार के निकाल देही, तब तुहू कुछ ना कह पाउबा। छोड़ा हमें। चला बाबूजी, चला। बियाह में जाए खातिर तैयार हो गए, हमहू तैयार हो गए हैं, अम्माऊ तैयार हो गए हैं। हाँ बेटवा, हम तो कब से रेडी होके बैठा है। हाँ, चला जा सब जने, बुलाइल पतोहिया के। बाबूजी, वो ना जाए, उ का ना हो, अम्मा के बगलिया खड़ी हैं। कहेन कि हमार मूड़ पिरात है, तनी हमें रेस्ट के जरूरत बा। उहे सोचत है कि वहाँ जाए, झूठे भगदड़ में अपन भाग दौड़ करी, यहाँ घरे रही तो अपन खाए पी के दवाई ववाई आराम करी। पता चला वहाँ जाए तो और तर तबीयत बिगड़ गया उनकर, तो दिक्कत हो जाए ना बाबूजी। हमारी बाबूजी हमके चला ठीक बा, अपन दवाई ववाई खाए के आराम करें, तब तक हम सब संझा के लौटे ही आओ। बाप रे, अरे मैया हो मैया, अरे दादा, ओ, हाय रे। का हो गया बाबूजी, का हो गया, काहे ऐसे चिल्लात बा, कहरत बा, का हो गया अचानक से? अरे बेटवा, कुछ ना है, रतिया सोए ना ना, निदिया नहीं आवत रहा, ऐसा ना लागत रहा जैसे हमार सुगरवा हाई हो गया रहा। हाँ, बीपीओ हाई हो गया रहा, ऐसा लागत रहा। जियरा उयरा में एकदम बेचैनी सवार भरा जैसे। जैसे बेटवा कुल हमार देहिया हुइया, गोड़वा हथवा कुल मार पिरात बथत बाटे, जैसे चुरत बाटे उही में। अच्छे तरीके से पता बुढ़ऊ, तो गोड़वा ना गड़िया पिरात है। हाँ, पतोहू के साथे रासलीला करे के ना, तीन बारी नौटंकी करत दहिजरा के पूत। कैसे हम अपने बेटउआ बतौबे करी, विश्वासे न करे। जा नदिया गाड़ू, बिटिया समान तू पतोहू के राख ले है, तोरे कौनो कोने लाज शरम हया नाहीं रह गवा। खाली सही समय आवे, अपने बेटवा के सच्चाई बताई और इनकर रंगे हाथ पकड़वाई ना, तब पता चले इनकर, इनका गड़ियर कूचे इनकर बेटवा। इहे सोचत है कही कि ना कही, फिर सोचत है कि बहुत जरूरी बियाह है। आउब जाब तो चार ठे मनई हमरे ऊपर थू थू करिहीं, कहीं कि उनकरे में कुछ परत है गिरत है, हम सब आइत है जाइत है घरो भरो उलट के और हमरे परत नहीं आयन। बेटवा, हम तो कहित हमके रहे दे यहीं घर मा, हम दवाई ववाई खाइ लेब, आराम हो जाए, तू और तोहर अम्मा चला जा। किसी भी घर मा रहब केहू जरूरी बा है, पतोहियो के तबीयत उबियत नहीं ठीक बा है, हमरो नहीं ठीक बाटे, तो तू दुनो जने चला जा ना होई तो। ए बेटवा, हम ही कहत हई ना कि रहे दा, हमहू न जाबे, तोहई जा अपन नेवता हकारी के चला आवा। जब पूछिहीं तो बताइ दिहा कि तबीयत नहीं ठीक रहा, यही मारी केहू आए नहीं। अरे बूढ़ा, चली काहे न जा तू? का करबू घर मा रुक के? हैं? वो सब घर भरन उलट के आवत हैं, तो महतारी बेटवा नहीं जाई पावत हो? ए बुढ़ऊ, जब तोहरो गोड़ गाड़ पिरात बाटे, पतोहियो के मूड़ पिरात बाटे, तो केहू के त रहे चाहे घरे दुआरे, हैं? केहू के त तबीयत खराब होए, दवाई दर्पण, चाय पानी नाश्ता देब तो जरूरी बा, केहू के रहब जरूरी बा घर मा। तो हम तो कहत हई तू चला जा अकेले जा। अरे नाही रे बुढ़िया, कहत हई ना, हम दवाई खाइ लेब, ठीक हो जाबे। पतोहियो दवाई सवाई बेटवा कहत हन खाए भाई आराम हो जाए, तो अपन चाय साय बनाई दे। हाँ अम्मा, बाबूजी सही कहत हन, दवाई ववाई खाइ लेहिन, आराम करी, बाबूजी दवाई ववाई खाइ लेत हन, आराम करी। चला फिर साँझे लौट आवा जाए, रात न रुका जाए। चला ठीक बा बेटवा, जब तू इतना जिद करत है, का कहबे करी तोही हम। का करबे करी बेटवा, ठीक ठाक रही तो हमहू चली, तैयार हुई बैठा रहे, लेकिन रात में हमार हाथ देखत है शुगर उगर हाई हुई रही से, कुल हमार देहिया टूटत बथत बाटे। हाँ चला जा तोहरे दुनो जने। बाबूजी, ज्यादा दिक्कत होई तो रहे तो हमहू सब न जाबे। हाँ, नेवता हकारी बाद में हो जाए। हाँ, फोन से कह देबे कि तबीयत हमरे बाबूजी के नाही सही रहे, के नाते नहीं आए। अरे बेटवा, उहे तो हमहू कहत है, घर के मनई के तबीयत ठीके नाही भाई, अब कैसे हम सब बियाह शादी में जाई? हैं? अपन घर परिवार देखी, दुख तकलीफ में बा, बियाह शादी देखी? बियाह शादी बहुत आए जाए। हाँ बेटवा, तू जिन जा, हमहू न जाई, पहले घर के मनई के तबीयत देखा। ए बूढ़ा, चली काहे जा, तू काहे इतना नौटंकी करे हो? कहत है हम दवाई ववाई खाई के आराम कर लेबे। हैं, चली जा। ए बेटवा, चला जा, जा साँझे ले चला आया। हाँ, न जाबे तो ओनहु सब कहीं देखे आए नहीं, नेवतो हकारी छोड़ देही। के केतनो कहबे कि बीमार रहन त आराम रहन, के मनबे नहीं करे, सब सोचही कि झूठ बोलत है, नौटंकी करत है। हाँ, वाह, अपने बाबू कहा मान ला, चला जा तू और तोहार माई चला जा, हम दवाई ववाई खाई लेब, हाँ, आराम हो जाए। हाँ, आराम तो होए जाए, जब रासलीला करबा पतोहू के साथे, रंगरलिया मनउबा, चुम्मा चाटी करबा, आराम तो होबे करे नदी गाड़ू। पतोहिया नाई जाता हर हटिया, ते एनहू नाई जात हैं। अब हमने न रहबे, ते ही अपन दुनो रोमांस करही बुढ़ौती में। बुढ़वा ना हमार एकदम बौराई गवा नदिया गाड़ा। कने बाबूजी, अपन ध्यान देबा? हाँ, हाँ बेटवा, हम दवाई ववाई खाई के वहाँ आराम करबे, हम अपन ध्यान देब, ध्यान न देब तो कैसे काम चले? बेटवा, अबे हमें बहुत जिए के बा है। हाँ, हम अपन ध्यान देबे, तू लोग जा। नदिया गाड़ा माने ना, हमरे बेटवा के भेज के रहे। अब अपने बेटवा का कहबे करी, कैसे कही कौने मुँहे? हाँ, जब कौनो सबूत ही नाई बा हमरे लगे। पतोहिया जवन हमार हर हटिया बा है, ई पतोह नाई हो, ई बेस्या हो, बेस्या। बतावा, बाप के सामान ससुरे के राखी लिहे बाटे, और यहू दलिद्रवा हमार जौन भतरा बाटे, बुढ़ौती में यहू सठियान बाटे, जवान भवा है, बिटिया सामान पतोह राखे बा नदिया गाड़ा। रहे पे ना जानी इन्हन का का करी। हम करबे का करी, हम बहुत मजबूर बाटी। हे भगवान, अब तोहई हमारी इज्जत बचाया। हाँ, सारी सच्चाई बेटवा के सामने लिया आई बा है। अम्मा, अब एक आध घंटा लगे जाहू में, फिर हुआँ थोड़ा अपन सबसे मिलजुल के फिर साँझी ले चला आवे के, चला। अरे करेजा, वहीं खड़ी रहबू, लगवाऊ अबू, आवा, अब तो केहू ना बाटे, आवा, रोमांस किया जाए। वाह, तू तो बुढ़ौती में बड़ा दिमाग लगाया। रानी, का करी, अब तोहरे साथे साथे हमरो दिमाग होइ गया ना, जब से तू कहे हो कि जवान है, तब से हमार दिमागवा कुछ ज्यादा ही काम करे लगा। कुल बात छोड़ा, मौका बढ़िया मिला बा, अब हम लोग प्यार करी, रोमांस करी और हमें पहले चुम्मा दा। अरे जा, अब हमरे 440 वोल्ट का करंट लग गवा बाटे, इतनी हमार मसाज कर देतू तो मजा आ जाते ही पे। ए वाह, मौका देख के खूब आज रोमांस जाग बा है। चला, ई लागे तोरो मसाज कर देई, तोहू का कहबे? ऐसन मसाज करब, ऐसन मसाज करब ना, जौन तोहार कुल नट बोल्ट ढीला, कुल टाइट हो जाए, एकदम टनटनाई जाबे। देख करेजा, उहे तो चाहत है, तोहई देख के तो वैसे हमार टनटनान बा है नट बोल्ट एकदम, का कही। अब चला जल्दी हमार पहले मसाज करा, चला चला। ए, चला चला, का करे, गोदिया में उठाई के ले चला। बस गोदी ले लिया तोहई। ए, चला, लेट मत करे, नाई फट से दिन बीत जाए, आई यही माई बेटवा। हाँ, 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 चलत है, चलत है। अरे बेटवा घर नहीं, इसीलिए केहू डर नहीं। तो पतोहिया के चुम्मा ले, चुम्मा ले भाई चुम्मा ले, चुम्मा ले भाई चुम्मा ले। बुढ़वा पतोहिया के चुम्मा ले, चुम्मा ले भाई चुम्मा ले। मुआ। सही में आज घरे केहू नाई बा है, केहू के डर नाई बा है, एकदम खुला खुला रोमांस। चाहे जितना साथ में रहा जाए, चाहे जितना मसाज किया जाए एक दूसरे के। पहले ई बतावा, हमार मसाज कैसन लगा? कौन वाला? ई जवन करत हो कि बिस्तरवा वाला? ई का करत ही? तो खाली साबुन लगात ही, बिस्तरवा वाला बतावा ना। ए करेजा, का बताई, फिर से हम जवान हो गए, समझा? हमार फिर से सुहाग रात रहा। हाँ, चाहे जवन हो जाए, हमें केहू के लाज शरम नाई बा है। हाँ, हमें केहू परवाह नाई बा। अब तू ही सब कुछ हमार हो। हम जान गए, हम फिर से जवान हो गए है। अब तोहरे बिना हम ना जी पाउब। अरे, तब से कहाँ हम ही तोहरे बिना जी पाउब? जवन पावर, जवन मजा तोहरे में बा, उ तोहरे बेटवा में नाई रहा। हाँ, झूठे हम तोहरे बेटवा से बियाह कर लिया। काहे ना तू हमें पहले मिल गया है, तोहरे से हम बियाह कर ले रही होई। तोहरे बेटवा फेटवा के हम दे देब तलाक और हम तोसे कर लेब बियाह। हम तोहरे बिना अब ना रह पाउब। जवन खुशी, जवन एहसास, जवन तू फीलिंग हमें देत ना, वो हमें कहीं और ना मिले। हाँ। अच्छा, ई बतावा, आज घरे में केहू नाई बा है? आज मौका बढ़िया बा, तो जायदादवा हमरे नामे करत है कि नाई? अरे हमार करेजा, तू हमें खूब नहवाए जैसे कोनिया तरे रगड़ रगड़ के साबुन लगाई मल मल के, और चला हम सारी प्रॉपर्टी धन दौलत तोहरे नामे कई देत है। वैसे भी कुल हमरे शोभा नाई देत है कि प्रॉपर्टी हमरे नामे रहे। अब तू बाहू, अब तू ओकर ख्याल रखू, हम तोहरे नामे कई देबै। तोहरे नामे कई दे, तू हमार रानी बन के रहू। बढ़िया से टीक मटाक किया करा, लिपस्टिक खूब लगाई लेवा करा, हाँ, झलकौआ साड़ी पहिना करा। टेंशन मत ला तनिको, चला आज के आज और अब्बे के अब्बे हम सारी प्रॉपर्टी तोहरे नामे कई देत है। हमहू तोहे राजा बनाई के रखब, ई बुढ़िया के भगाई दिया जाए कहीं। ई बुढ़िया बुढ़ाई गई, तोहरे लायक नाई बा है, हम तोहरे लायक है, हमार दुनो जने के जोड़ी बढ़िया बा है। प्रॉपर्टी कुल हमरे नामे कई दे, चला दुनो जने कोर्ट में जाए के शादी कई ली, फिर दुनो जने साथे रहा जावा करी, महतारी बेटवा घरे से बेदखल कर दिया जाए। नहीं तो अतनी भरी जवानी में तोहे बुढ़ापा छाई ले रहा। पर मनावा कि हम सही समय तोहार आँख खोल दिया, हमरे साथे रहबो ना तो पूरा जवानी के मजा ले पउबो। टेंशन मत ला, तोहार जिंदगी जाना कि बहर गे। अरे ना गे, बहुर गे। ई बात तो सही कहत हो, तोहरे साथे हमार जिंदगी एकदम बहुर गे। पूरे तो अब तोहार जिंदगी बुढ़ऊ जेल में। बुढ़ऊ, कैसे तू भुलाई गया? ई जौन धन दौलत का लालच दे इनके ना, बिच्छियू के, सारी धन दौलत जायदाद हमरे नामे बा है। और तू तो हम तोहार सबके पहले हम जानत रहे, देख ले रहे तोहार सबके ससुर पतोह के चाल चलन, खाली हम सही समय अगोरत रहे, सच्चाई और प्रूफ के साथ अपने बेटवा के दिखावे चाहत रहे। हाँ, अपने बेटवा के बताई तब ना विश्वास करते ना, यही के नाते तोहे दुनो जने के रंगे हाथ पकड़वावे चाहत रहे। गाँव गरीब मनई जितना हम बटोर पाए उतना कुल बटोरे ही, बहरे ले घरे ले सब भरा बाटेन, तो इकट्ठा हो गए ना। अब तोहार दुनो जने के सच्चाई अपने बेटवा के दिखाई थे। धक्का ना मार के भतार काटो यहाँ घरे से निकाले ना तो हमरो नाम फलानी नाई। बनी रहिन पतोह तो बन गइन देश का माई सौतन। बेटवा आवा, आवा देख ले अपने आँखी से अपने मेहरी के करतूत। रासलीला रचावत बुढ़वा के साथे। जेके तो सुंदर गुणवान संस्कारी कहत रहे ना, हर गुण संपन्न रही ना, चारों ओर से सुशील रही। देख ले तू एकर सुशीलतापन आवा। भतार काटी हमरे बेटवा को हमार जिंदगी बर्बाद कइके धई देहन दुनो मिला। भतार काटी माँ सौतन बन गई, आव देख अपनी अखिया से। हम तोसे बताए बेटवा तू ना यकीन करता, यही के मारी हम रंगे हाथ पकड़वावे चाहत रहन। आवा, आवा देखा अपने आँखी। बेटवा देखा, देखा करम जली कुलच्छिनिया के, कैसे ससुर के पटाए बा, कैसे राखे बा है। हाय मल मल नहवावत है, मेहर भई बाटे भतार काटी। भतार काटी पतोह नाई, हमार सौतन बन गई सौतन। ई पतोह के नाम पे कलंक बा, ई तो बेस्या हो बेस्या, कोठा बनाई देब हमरे घरवा के। मानत है भतार काटी, एकरे जवानी बलबलान रहा, लेकिन हाँ बुढ़वा नदिया गड़ा जौन बुढ़ौती में सठियान रहा, ऊ जवान भवा है। हाँ बिटिया खान पतोहू के राख ले बा है, एकदम कोठा बनाई देब कोठा, बेशरम होई गवा निलज्जवा। एके तो नरकम जगह न मिले पपिया के दोखिया के। बतावा बेटवा के जिंदगी बर्बाद कई देहेस, मारे समाज जिंदगी बर्बाद कई देहेस। मारे दुनो मिला नकिया हमार कटवाई के धई देहन समाज में। अब कौने ओरी हमार बेटउआ अपन मुँह देखाए? इहो एक मेहरिया एक बपुआ, दुनो एक दूसरे में चक्कर चलाए लेहन, पटाए लेहन। एक मेहर ना माई बन गई। बेटवा ई कहाँ मिली रे भतार काटी तोहके कुलच्छिनिया? आई कौने घड़ी मिल गई रही, जौने आई के तोहरे बापे के राख लेहेस। बुढ़वा नदिया गाड़ा देखे के रे जवानी बिलबिलान रहा। रच के का कह देस कि बाबूजी जवान बा, तो बाबूजी सही में जवान होई गए। अरे दादा रे दादा, एकरे शर्मो नाई लागे बुढ़वा के। बताओ अपने पतोह के राख लेहेस, बाप रे, छी छी छी। समय के भी लिहाज नाई करे से बुढ़वा। अरे दादा रे दादा, कौने ओरी जाई, कौने नारी नाला हम कूद के अपन जान दे देई। टेंशन मत ले अम्मा, ते अच्छा कहे कि हमें सबूत के साथे इन्हन के रंगे हाथ पकड़वाए है। अच्छा भवा कि अम्मा हमें बहाना कइके आधे रास्ते से लौटाई है, नहीं तो कुल हम सच्चाई आज देखे न पाई, अंधकार में बैठा रही थे हम। अब्बे पुलिस बुलाई था, अब्बे न बाप चीन्हब न मेहर चीन्हब, दूनों के दूनों जेल का हवा खियाई थे। हाँ बतावा, धन दौलत के लालच में बाप के समान ससुर के राख लिहेस। भाई बुढ़वा जरूरत नाई बा हमके, अब तक घिन आवत ही बुढ़वा से घिन। इहू के जेल का हवा खिया। दूनों जन चर्बियान है ना, दूनों के चर्बी जौन ढील हो जाए। ऐसा बुढ़ापा का हमें जरूरत नाई मनसेधू के। ले जाए इन्हन के जेल में डलवाओ। आवल भला बुढ़ाई दैया सठियान बाहन, आगे पीछे नहीं कुछ सोचत समझत बाहन। उमर समय के लिहाज नाई करत हन, बेटवा के मेहरी के राखत हन। हैं, बेटवा के भविष्य के ख्याल नाई बा, बेटवा जायदाद के कुल बताओ उठाए के देत हन एके। हरामजादी, कौन कमी रहा हमरे में रे? कौन कमी रहा जौन बाप के समान ससुर के राख लिए? पहले हमें बताई दे हो तो कुल कारनामा करे से पहले कि हम तोके नाई पसंद है, हम तोसे बियाह ही न करीत। तो अंधा रहे, एकदम प्यार के जाल में फंस गए, वैसे हमरे बपो के फंसाए होई हरामजादी सुअरनिया। ए भैया, ई मेहरारू नाई, मेहरारू के नाम पे कलंक बा है, तिरिया चरित्र छिनार। सीधा साधा हमार बाप रहा, ई हरामजादी अपने प्यार के जाल में फंसाए ले, हमबिस्तर होई गए। छी छी छी, शर्मो नहीं आए इन्हन के, ना हमरे बाप के शर्म आए, ना एके शर्म आए। छी, से दूर से घिन बरता घिन। इन्हन के यहाँ घर में रहे के जरूरत नहीं बा है, या तो इन्हन कोठे पे चला जाए या तो इन्हन के जेल का हवा खाए। हरामजादी कैसे बे साबुन लगाई रही बा है, हैं? अबे कोनो लाज शर्म नहीं बा है। उठ, उठ, निकल चल घर में से बाहर चल। ए बुढ़ऊ, तू अब बाप कहवावे के हक खोई दे है, निकल अब घर में से बाहर चल तू। ए जी, एमे हमार कौनो गलती नाई बा। बाबूजी कहन कि तनी हमार पिठिया खजुआ दे, तनी मल के, बढ़िया साबुन उबुन लगाए दे, तूहे लगावे लगे। और कौनो गलती नाई बा हमारे एमे जी। हमें घर से बाहर निकाला है। हाँ, देखा बोलता के शर्म नहीं लागता, हरामजादी के। एकदम शर्म लिहाज कुल हया धोए के पी लेगे घोर के। क्यों लिहाज नाई करस कि बाप के समान हमार ससुर भाई कैसे ही कारनामा करी। हरामजादी बेस्या, इतना घिनौना रिश्ता बनाई लेहस कि कहत के शर्म लागत बाटे। मेहरारू पे भैया थू भाई थू। चुरैलिया, कौने दुनिया में तै रहत है, बाप के समान ससुर के राख लेत है आई के, हैं? ई कुल करे से पहले तोर हाथ गोड़ नाई कापा? तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे ऐसन करम करे पे। छी! जौन लड़का इनसे इतना प्यार मोहब्बत करत रहा, बियाह कइके इज्जत सम्मान के साथ अपने घरे लइके आए, तवन ओकरे साथ विश्वासघात करिन, धोखा दिहिन है, ओकरे बापे के राख लिहिन। तो महतारी के ऊपर का बीता हो, जब उ जाने होए कि हम पतोहिया हमार हमरे बुढ़वे के राख लिहिस। अरे मैया रे दादा रे दादा, एके रच के लिहाज शर्म नहीं आए, हैं? धन दौलत के खातिर ऐस गिर गए, पूछे मत। धन दौलत में इतनी अंधी होइ गई हैं कि बूढ़ बुढ़ापा साथे, जिही के साथे चाहत हैं, उही के साथे सोए बैठ लेत हैं। इतना धन दौलत में लालच भई रहू, आज ना भियान तो तोहरे ही रहते, हैं? इतना नगद मनसेधू रहा, तोहे मानत मोहात रहा, धन दौलत लालच में तू अंधी होइ गई, इतना गंदा काम कर गई। थू, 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 ऐसा मेहरारू पे। वाह, इन्हन दोनों मिला के हमरे सामने से हटाई दे, नहीं तो हम मर बिलाए जाब कतौ, ये बताई देती, ये दुनिया से हम चली जाब। हमसे नहीं देखा जाता इतना घिनौना, इतना गंदा काम। हरामजादी, मेरे घर में से भाग, भाग, निकल बाहर, चल। ए भैया, इन्हन के पुलिस के हवाले करे से पहले यही काट दे इन्हन के। पुलिस सजा बाद में दे, पहले तोहई लतियावा। मारे जिंदगी बर्बाद कर देहन दोनों इन्हन। मारा ही करे रे। पटक मारा ही बाथरूम में दोनों से ले जाए जौने। सही कहा थो भौजी, ये हमें करहे के पड़े, दोनों मिला के लतियाउब। बेटवा, अब चाहे तू हमके मारे चाहे गरियावा, लेकिन इनसे हमें जुदा मत करा। अब हम इनके बिना न रह पाउब। हाँ, ये हमार जान है, हम इनका जान है, एक दूसरे के बिना न रह पाउब। का कहा बुढ़ऊ, का कहा? न रह पउबा, न रह पउबा एक दूसरे के बिना? रुका, बतावत ही तोहें। बेटवा, मार, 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 मार। बेटवा नाही हो, अरे दादा, अरे भैया हो, मत मारा, मत मारा। अरे बेटवा, अब अइसन गलती ना करबै। आ, ऊ, बचावा गाँव वाले। अरे दादा, मत मारा, अरे मत मारा। हम इनके बिना न रह पाउब, मत मारा बेटवा। हम भाग जाबै यहाँ से लेके नहीं अंते। मत मारा। ई, ऊ।